अरे भइया, अब एतना टेंशन ना ले, फेल हुए मा तोका तो महारत हासिल है। अठई मा आठ बार फेल, नवई मा नौ और दसई मा 10। अरे बड़के बप्पा, किडनी फेल होइ गए है। किडनी फेल होइ गए है? कै नंबर से? पेटवो मा स्कूल है का? तू यस नाई समझबो, यस समझो, उ काम करब बंद कइ दिहिस है, खराब हुए के कगार पे है। हम तो पहिलवे कहत रहे, नुकसान वाली चीज ना खावा करो। बाहरी सामान बहुत दिन से बंद किहे हन, कुछ खातइ नाई हन नुकसान करे वाला। केतनी बेरी हम चप्पल खात देखेन है अपने आँखी के सामने। अरे यार, बाहरी चीज जैसे तेल मसाला वाला फास्ट फूड, ई कुल नुकसान करत है यार। तू हद हो यार। कलुआ, ए कलुआ, चल लड़की वाले आ हैं बे। पापा, तुहका तो पता है ना, हम शादी करब तो फुलगेना से, नाई तो सदिये नाई करब। जाके कह दो कलुआ शादी नहीं करेगा। अरे रिश्ता वाले नाई आ हैं, कौनो लड़की ते कबो छेड़ दिहे रहे, वन्हने आ हैं। पापा, तुम्हारी कसम। चुप, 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 हमार कसम ना खाए, नहीं हमहू जल्दी निपटिन जाब, काहे से तै झूठवे बोलत है हरदम। अरे अभी एतनो भरोसा नाई है पापा। पापा, तुहका हमरे पर भरोसा नाई है। उ दरअसल का भय रहा ना, उ लंबी लंबी फेंकत रही। और तू तो जनते हो, हम्मे लपेटे का आवत नाई है। उ कहे लाग कि हमरे बाबा हियाँ बुड़ुक्की मारत रहे तो जाए के प्रयागराज मा निकरत रहे। तो हम कहेन बस, हम कहेन हमरे बाबा के पास ऐसन लग्गी रहा, आसमान खोद दियत रहे तो पानी बरसे लागत रहा। बस यही पर झगड़ा शुरू होइ गए। उ कहे तू फेंकत हो, हम कही नाई तू फेंकत ही। यहमा छेड़खानी वाला कौनो बतिये नाई रहा। और तू तो जनते ही लड़किये जवन कहे उहे लोगे सही माने लागत हैं। हाँ सही कहत हो भइया, लड़की अगर आम का इमली कहि दिए ना तो 10 जने में से पाँच जने तो आम का इमलिये कहि दीहैं। एतना लड़के सबके आँखी में गड़े लागे हैं। एक काम करो, लड़कन का दियो हौदक तरे मून। जब लड़कवे नाई रहिहैं तब देखा जाई कि का खरती ये सब 2.5-2.5 किलो मेकअप करत ही। ऐसा है, चल के साफ साफ बताए दियो कि यह मैटर है। चलो चलित है, कर नाई तो डर केतकै। कल्लू काल्हौ शेर रहे, आजो शेर है। कल्लू गलत करते नहीं और किसी के बाप से डरते नहीं। हाँ तब का, अपने कहत है शेर होई, और अब्बे जानवर कहि दियो तो गुस्साई जाई। चलो 90 के स्पीड में। हाँ, तो आप कहाँ जा रहे हैं? अरे यार, हम कहूँ जात होई, तुहसे कौन मतलब? अरे भाई साहब, मैं रिपोर्टर हूँ, बुरा मत मानिए, कुछ सवाल करेंगे आपसे। सवाल, सवाल का करबो, हम पढ़े नाई हन। अरे, पढ़ाई लिखाई वाले सवाल नहीं पूछेंगे, अपने जीवन से जुड़ी बातों वाली सवाल पूछेंगे। हाँ, तो पूछो। मैंने सुना है आप पति और पत्नी दोनों लोग बहुत झगड़ा करते हैं। झगड़ा सबका देखाए परत है, प्यार नाई देखाए परत है। अरे ऊ हम्मे चाहे झाड़ू से मारे, चाहे बेलना से मारे, चाहे डंडा से, प्यारो तो हम ही से करत ही। अच्छा, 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 तो ये बताइए, आपकी पत्नी आपसे लड़ने के लिए कौन से बहाने खोजती हैं? अरे, उ तो हम्मे खोजत ही, बहाना अपने आप मिल जात है। वो कैसे? उ ऐसे कि अगर हम हंसित है तो कही का बात है झिनकू के बप्पा, बहुत हंसत हौ। अगर हम कुछ सोचित है, मुँह बनाए बैठा ही तो वहू पहिया कही काव माहुर यस खाए बैठा हौ। कपड़ा थोरे ठीक ठाक पहिरली तो कही का बात है, केका देखावे जात हौ। और तनी गड़बड़ कपड़ा पहिरे रही तो कही नाक कटाए रहौ गाँव भर मा, फटीचर यस घूमत हौ। अब ई जान लियो, सबके दिन के शुरुआत चाय, नमकीन और बिस्कुट से हुअत है, हमरन के झगड़ा और लड़ाई से। उनका भी आरोप है कि आप भी जहर बोलते हैं। ऐसा है, हमार बहुत मीठी बाणी रही, जहरवा यनही घोलिन है। वो कहती हैं कि जब हम उनसे पूछते हैं कि झिनकू के बप्पा चाय बनाने जा रहे हैं, तब तुम कहते हो बनौतिउ नाई, हम भगोनवा में बैठा ही का? अरे तो वो तो लोगों के मनोरंजन के लिए बोलते हैं, हम दोनों का लड़ाई झगड़ा ही प्यार समझिए। कोई बात नहीं, झगड़ा तक तो ठीक है, ये मारपीट अच्छा नहीं लगता। अरे तो का करबो, हालाते वैसे बन जात है। हम्मे मारिन एक घूंसा, कहे लागी प्यार में सब जायज है, तो हमहू उनका मारेन तीन चार फैट। हम कहेन मने हम तुहसे कम करीत है का? बहुत इंटरेस्टिंग हैं आप लोग। कल्हिया शाम के बात बताइत है। हाँ, हाँ, बिल्कुल बताइए। कल्हिया शाम के हम आलू, मटर और टमाटर लइ आयन। अब वह मुँह फुलाइ लिही जैसे डब्बा। कहे लागी, "हमार गोभी खाए के मन कहत रहा, जाओ जाए के बदल लावो, हम आज खाब तो गोभिये खाब।" अच्छा, तो आपको जाना पड़ा? अरे नहीं यार, वह चलत ही डाल डाल तो बनवारी चलत है पात पात। हम मुँह बनायन ऐसे, कहे लागेन, "हम्मे पता रहा, तू हमरे मनपसंद के चीज कहियो बनौतिउ नाई, खाली अपने पसंद तू जानत हिउ।" हम कहेन, "हम तो मजाक करत रहेन, लियो यहमा गोभिये है, तोहरे ही पसंद के चीज बनी आज।" अब फिरू पलट गई, कहे लागी, "जाओ आलू, मटर और टमाटरवे लइ आओ, तोहरे ही पसंद के बनाई देई आज। हाँ, कौनो बात नाई है, मन तोहरो उदास न रहे, हमहू आज आलू, मटर और टमाटरवे खाई लेबे।" हम कहेन, "तो ठीक है, यहका खरती फिर हमें बाजार जाए के जरूरत नाई है।" कहे लागी, "का मतलब?" हम कहेन, "यहमा आलू, मटर और टमाटर ही है।" वाह रे बनवारी भैया, तभी तो नाम तुम्हारा चर्चे में है। और का, बनवारी कल भी चर्चे में रहे, आज भी चर्चे में है, और ये काल भी कर्जे में थे और आज भी कर्जे में हैं। तोहरे जैसन अगर जेकरे हित मित्र और व्यवहारिक हुए, जे कर्जा में तो रहबे करी, जेकर बेड़ा भगवाने पार करिहैं ये भैया। हाँ, तो कल्लू जी बताइए, क्या हाल चाल है? हाल तो इनके बढ़िया है, बस चाल खराब है। हेलो, हेलो, क्यों बोलते नाई है? अरे, आप बोलेंगे तो सभी लोग सुनेंगे। सभे सुनिहैं, सही में? हाँ, हाँ, बिल्कुल, यकीन नहीं है तो आप बोल कर देखिए। हाँ, तो भैया लोग, हमारे वीडियो लाइक और शेयर कइ दिया करो। अरे यार, जिनको अच्छा लगेगा वो लाइक और शेयर करबे करेंगे। अरे नाही भैया, कुछ लोग हमरे फैन हैं, जब हम कहबे तब्बे वे करिहैं। हाँ, तो कल्लू जी, आप लोगों को क्या संदेश देना चाहेंगे? हम तो भैया यह संदेश देबे, जिसकी मस्ती जिंदा है उसकी हस्ती जिंदा है, नहीं तो समझ लो वो जबरदस्ती जिंदा है। हर दिन ऐसा जियो जैसे आखिरी हुए। हाँ, दान पुण्य करो बाद में, पहिले जेकर कर्जा है वनके निपटाए दियो, वहसे ज्यादा पुण्य पइबो। हम्मे देखो केहू के यक्को चवन्नी नाई बाकी है न। देखो कलुआ हरामखोरवा का, वही दिन हमसे 50 रुपया लिहिस उधार, अबहीं दिहिस नाई। अब हो देखो कहत है हम केहू के यक्को चवन्नी नाई बाकी है। अरे बुआ, 50 रुपया लइके तोहार हम कहूँ भागा नाई जाइत है। इंटरव्यू होत रहा, इतना लंबी लंबी छोड़े रहन, तू आए के कुल गुड़ गोबर कइ दिहु। अच्छा, अच्छा, कौनो बात नाई है, तब जात है लंबी लंबी फेंक। अरे बुआ, अब काउ, जब सब चौपट होई गए तब।